जल्दी जल्दी। जब देखा, जब देखा, बहुत आदत खराब, दिन भर छिन पर छिन, छिन पर छिन खाना, छिन पर छिन खाना, दहिजरा का नाती। अरे शकुंतला दीदी, तुम तो आदतिन अपने लरिकन के इतना खराब करिया है। हमार तो लरिका ये भी तो नहीं करती, छिन पर छिन, छिन पर छिन खाना। एको दाईं दइ देत है, फिर दुपहरी में दइ देत, फिर संझक दइ देत, छुट्टी। बार बार इतना हमका परेशान नहीं करती। अरे हमारे लड़कन से तो हमार जू ऊबि जात, जू कचा जात, जू। यही के अजीवा, यही के अजीवा आदत डार दी, छिन पर छिन, छिन पर छिन। हुआँ रहत अपने ससुरे मइहाँ रही तब। छिन पर छिन, छिन पर छिन। अरे पतोह दुलहिन, खाना दिया लड़िकन का। अबे खवाइन, 10 मिनट बाद फिर मंगवाई दई, खाना दिया दुलहिन का। खाती नहीं, सब हरान के डरवाई दिया थी सब लड़िका। बर्बाद बहुत करत ही। काहे अजीवा के सुनाई देतू? अपने हिसाब से अपन लड़िकन का पालो पोसो, अपने हिसाब से राखो उनके, उनके जौन है दिमाग का सेट तुम करियो कि अजीवा करी? नए जमानन के हिसाब से तुम अपन जौन है सहूर सिखाओ, गुण सिखाओ, ढंग सिखाओ। का करी बच्ची, एके अजीवा के आगे हमार चलता ही नहीं बिल्कुल। एके अजीवा पूरी अब घर का पुरखा मालिक है। अब कही त अलगेउझा करा दिया हमार, हम होइ जाई अलग, अपन जौन है कि तुम अलग बना खाओ, हम अलग, अपने अपने से मतलब राखो। यही से आई हियाँ, वह अलगेउझा, वह अलगेउझा मचाए हैं। जौन तना ससुरे में करती, वही तना नैहरे मइहाँ आई, भौजाई नंद मा अलगेउझा कराई लिहिन। अरे वी का अलगेउझा करा लिहिन, भले होइगा, मंझलई जिज्जी भले है, अलगेउझा अलग होइगन, कम से कम देखो नीक नीक बढ़िया बनावत जा रहा। देखो ना दाल भात बनाइन, अब हम पंचे बनाए बनाए देत रहन त कानू नहीं करती नहीं। अब देखो खाली दाल भात उसाई के रखी रही, हम पंचे देखो कढ़ी बनायन, पूड़ी बनायन, सब्जी, रोटी, दाल भात, और देखो बोरकली, आलू मटर का सब्जी, सब चीज बनाए रहन। अब हमें पंचन कहती खात होती हमें पंचे के साथे तो दुनियन के कानू नहीं करती। अब दाल भात में देखो पेट भर जाए, करे के ना पड़े, खाली अब खा कह दे 70 आइटम। अरे तुम का अम्मा सोच में परी हो, देखो तुम्हारी बिटिया बढ़िया बढ़िया बनाए रही, बढ़िया बढ़िया खाओ अपनी बिटियन के साथे। हाँ, पतोहन के साथे तो रोजे तुम खात हो, बिटियन का हाथे का खइया तो वही के जौन है प्यार मोहब्बत अलग है, वही के बात ही अलग है। दाल भात खाओ, दाल भात। शकुंतला वह देखी तो वह देखी रे कि तुम दाल भात ओसा के रख दिया। अब देखो का मोटकी उनका देखो कढ़ी बनाई सी, और बैरी देखो एक झउआ टूरी के लाई, वह खाई रही, और देखो भात खाई रही, कढ़ी बनाई सी, और दाल बनाई सी, रोटी हथपोई बनाई सी, पूड़ी बनाई सी। और देखो बटुई मइहाँ का जनी का चाह वाह चढ़ाए, बोरकली आलू मटर का सब्जी, और देखो स्पिरिट बोतल लाए के धरे ठंडा। और तुम पंचे वह रूख सूख दाल भात अम्मा का यहाँ बनाए के खवाओ। अरे तो अम्मा उनके पंचन के मनसवा पैसा कमाए कमाए भेजिन हुए, लाई लाई अपन खाए रही। अरे तुमहू लाई के दिया, हमहू पंचे बनाई भाई, खवाई देई तुमका। हमरे पंचन के इतना जोर नहीं कि ससुरे में करी, नैहरे में करी, तुमका बैठ के खवाई। अपने ससुरन से हम पंचे कचाई जाइत कि तुमका हियाँ बनावे खवावे आन। हियाँ ना 4 दिन का सुख करे कि जाबे भौजैवन के पास अपन बैठी बैठी खाबे, तीन तीन भौजैवा हमारी, तौन हियाँ अलगेउझा होइगा। तो अलगेउझा तुम्हारे पंचन की जाति होइगा। ना कानून करतो यही बीत कि हम ना जौन है खाबे या ना खाबे वा ना खाबे, तो अलगेउझा ना होता है। आ नंबर लगाए तो दिन ना मोटका ना होरी नंबर कि एक महीना तुम बनाओ, एक महीना हम पंचे बनउबे। तो कहाँ तो वह तो नहीं सपरा तुमसे पंचन से कि ला हाँ एक महीना बनाई खवाए दे, फिर बढ़िया बैठी खाबे एक महीना, अच्छा अच्छा आइटम बनई है कुली तो। तो भाई जब सपरबे ना करी तुमसे पंचन से कुछ, ना हमका तुम बनाए खवाए सकतू हमका पंचन का, आ ना तो खुदे खाए सकतू। तो भैया तुम अपन मर्जी का अपन अलग बनाओ खाओ, चाहे एक महीना रहो, चाहे होली करके जाओ, चाहे दियाली करके जाओ, और चाहे हियें परी रहो, तुम अपन अलग बनाओ खाओ, हम पंचे अलग बनाई खाई, ना तुम हमका कानून करो ना हम तुमका कानून करी। यह दिन देखा के रह गए ना लोले लाल की नानी हो रे, हलवाइयन की बिटिया, यह के दिन देखा के रह गए ना है कि हमारी बिटिया आवे तो अलग अलग चूल्हा कर लियो, गाँव के मनई आवे तो का कहें बेइज्जती, और ऊपर से वो लोले लाल की नानी हो री घुघुटाही जुल्फाही मटकानी कहूँ के मोट भैंसी। ये बूढ़ा टूढ़ा, ये बूढ़ा टूढ़ा, अब तक का हम बहुत सुन ली ना, इतनी देर से सबर करी थे। कहा तो गए रहा कि एक महीना तुम बनावा लगे, एक महीना हम बनाई। तो सुनी तुम्हारी बिटिया टिटिया, ज्यादा बोला ना बूढ़ा। अब जौन मन हुआ जौन हम बनौबे खाबे, अपन अलग बनावा, तुम हमका कानून करियो ना, हम तुमका कानून करबे। तुम जौन मन हुआ जौन तुम बना खाओ, तुम्हारी बिटिया, और जितना पैसा लगावे खो, जौन कुल लावे खो, तुम अपन बना खाओ। अपने अपने मनसवन से कह देबे, हमारे हमारे बैंक अकाउंट में यहाँ पैसा भेजा करो, तुमसे पंचे से मतलब नहीं। हम पंचे खुराकी चला लेबे तीनों देरानी जेठानी मिलके। अरे, यही कुल चक्कर में न रहा भौजैवा, तुम्हारी पंचन के बात भैया लोग सुनबे न करी हैं जब तक हमार जिंदा है अम्मा। बस यही तो कुल मजा पा जातू, जौन भैया उनका अपने और करियो, जौन वही मजा पाई जातू तुम पंचे, जौन हमार पंचन के कहा तुम्हारे भैया सैया लोग नहीं सुनती, अपने कब्जे में करियो, कब्जे में। तो सुधे नहीं रहतू तुम लोग, तब ना सुधे नहीं रहतू। अगर कब्जे में ना करी तो होई तो अपने बेटवन कहिया, तो आज कहिया तुम पंचे रोज रोज खाए पी के, खाए पी के अल्लाह को तल्ला कर देतू। घर दुआर जौन बना का है, जौन थोड़ा बहुत परा है, वहाँ कुछ ना बन जाता है, जौन थोड़ा बहुत एक आधे कोठरिया बनाई लेना, कुछ ना बचता है, कुछ। और लोले लाल के नानी हो री, माइके में ढोए, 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 ढोए सब चीज दिया कहिया, अकुतानी रहतू कि लाओ यहाँ दे दे, लाओ पापड़ बनाए ले दे दे माइके में, लाओ मेथौरी दे दे। हमारी बिटियन का, हमारी बिटियन का जब कहो तो हमारी बिटियन का नहीं सुनती कि लाओ हम मेथौरी बनाए के दे दे नंदईवन कहिया, और लाओ पापड़ बनाए के दे दे, ला कुछ बनाए के दे दे, नहीं सपरता बिटियन खातिन। अब बुढ़ंचा ज्यादा बोलियो ना, आग न लगवा हमारे शरीर में ही आग। जब हमरे मनसवन के कमाई रखत हो पूरी कुल बैंक में यहाँ, तो हम पंचे नहीं बोली तो कुछ। और मान लियो हम अपने पंचन के मइकन के यहाँ कुछ एक चीज उठा के दई देत है, तो तुम्हार कमाई ना देत है। अपने पंचन के निराई गोड़ाई करके दूसरे के खेते आइत है, तो ओके मंजूरी पाइत है, तो ओके रुपया के खरीद खरीद कुल लइके बना के देत है। तुम्हारे रुपयन के नहीं दे ना, तुम्हारे बेटवा टेटवन के रुपयन के दई हम पंचे। हाँ, अब पिछले साल लगवाही भई रहा तो हम पंचे 1000 1000, 2 2 हजार रुपया दोनों तीनों जने बटोरे, तो जाके जौन है कि अपने मइके खातिन जौन है कि बना के गोझिया पापड़ सब मइके खातिन भेजवान, अपनी पंचन खातिन वहीं तो तुमहू खाए बूढ़ा गपर गपर हमरे पंचन की कमाई। निराई गोड़ाई करके मर जाइत हम पंचे, लगवाही निरवही करके। अब कमाए कमाए लाइत तो तुमका बूढ़ा लिलाइत। और जौन हमरे मनसवा भेजत बैंक में यहाँ रुपया, जौन सब रख लेतु अपने बिटियन का यहाँ, टिटियन का यहाँ दे देतु। अइहें तो धोती साड़ी ले दे, अइहें तो सूट सलवार ले दे। आ हमका पंचन का, हमका पंचे कुछ नहीं जरूरत बुढ़ंचा के। अगर हमें मइकन से साड़ी ना मिले तो हम पंचन का पहिने का ना नियत आवे। वही लुगा लपेटवाए रहतू सूती धोती, एक ठई मोटका जिज्जी का यहाँ नीली नीली ले दियो, वह हमेशा लादे रहती। हमका गुलाबी गुलाबी ले दियो, वह हमेशा लादे रहित। आ मंझिलई जिज्जी को है लाल लाल ले दियो, उन्हों हमेशा लादे रहती। और कोनो साड़ी नहीं जरूरती। मइकन से ना मिले, हमरे भैया भतीज ना दिए, तो हमका पंचन का यहाँ आज तक का साड़ी सूड़ा ना मिली है। अब बिटिया टिटिया आई है तो रोजे ले दिया है साड़ी। तो का तोर मन का है घुघुट्टा ही कि अपनी बिटिया टिटियन का ना दई साड़ी सूड़ा, तो ही का दई? हाँ, हाँ, हमार यह मन है, बुढ़ंचा यह मन है कि अपनी बिटिया टिटियन का ना दिन कर, हमका दिन कर, हमका ले ले, हमका। हाँ? देख लिहो अम्मा, देख लिहो अपनी पतवाहन का कतना मनबढ़ी होई गई। नहीं मनबढ़ी ना हो जाए, मनबढ़ी ना होतू ना तो तुम आज का हियाँ परी ना होतू। तुम्हारे सास से खुदे नहीं पटत, आई अपनी अम्मा टम्मा का यहाँ समझावे। खुद अपने सास से प्यार मोहब्बत नहीं मिला के मेल जोल करके रहती कि रहा जाए अपने सास के साथे, यहाँ आई हमें पंचन से लड़ाई झड़ाई करवावे। देख लिहो अम्मा, देख लिहो, यही कुल तुम्हें पतोहियन के लीला, यही। अरे हमका ना कहा, हमका ना कहा छोटकई भौजी, हम बहुत प्यार मोहब्बत से रहे, बहुत अपने खिया, हम तो आन की होली करी आई जाए, हम चली आए हिया। होली करी आई जाए, होली अबहिन बैठी तो होली करी आई जाए, होली के बहुत दिन है, आके बैठी आई है एक महीना पहले से। अरे चुपा रहा जिज्जी, खोपड़ी ना खराब करा, चला खावा जाए हम पंचे बढ़िया कढ़ी चाउर आ पूड़ी रोटी आ बैरी सब चीज खावा जाए, चाह लेके चला जाए कोठरी में, यहाँ पिया जाए। आ स्पिरिट, स्पिरिट देखो लावा जाए, एका पिया जाए। ये पंचन का बैठे दियो ऐसा नहीं, बैठे ना दिए, पंचन का ललचाए दिए, ललचाए। हाँ? तुम्हारी पंचन के ना तई ललचाही नहीं है ना, हमारे पंचन के ससुरे में यहाँ बहुत बड़ा, बहुत खाए पिए के भरा हवा है। तुम्हारे पंचन के तना ललचाही नहीं है। बहुत भरा तो हियाँ का करे चलियो तू लपकौड़ी चाटत। हाँ? अरे चला ठीक है, चुपाई मारा छोटका, चुपाई मारा बड़काई जिज्जी, है नहीं तो अपन पंचन का मूड काहे खराब करी। फरस फरस मूड बढ़िया, चलो खावा जाए, बैठे दे पंचन का। खाई ले आबे, हमहू पंचे खाई ले आबे। आज तुम पंचे खाओ, काली हम पंचे बनाए बनाए खाबे बढ़िया। लाओ मोटका ना लाओ, जौन बनाए हमका तो द्याबे करिया ना, नंदन का द्या हो तो लाओ। अरे वह बोतलीवा मांगी ले अम्मा, बोतलीवा मांगी ले स्पिरिट का है। नहीं बुढ़ंचा, तुमहू का ना द्याबे, जाओ बैठो जा, अपनी बिटिया टिटियन का बनावा खाओ, तुमहू का ना मिली। हाँ?